ए गिरधरिया, हे हियाँ आव सारे, हियाँ आव, यहाँ आव, यहाँ आव। का रे सारे, ई ससुरार हुए तोर, हुआँ बरतिया में सब हेरत है, त हियाँ कपड़वा उतारे काहे ठहरत ही सारे नहीं के? हाँ? मने बिदाई के समय हुअन चला जात बा, हियाँ तो ससुर नंगा घूमत बाट्यो। बिदाई, इहौ बियाहवा सार उसट कराए देबे है, का तय, हाँ? इहौ बियाहवा उसट होइगा सार, उमिर में तोर बियाह न होई, रंडुए घूमबो तू जिंदगी भर। कौनो मेर लगाए के लकड़ी बियाह कराए दे ससुर नहीं के, तब बिदाइये न करइबे तय। कपड़ा निकारे काहे घूमत ही सबेरे सबेरे तय? देखो ये उल्टा चोर कोतवाल का डांटे, मने ओका नाऊ आए रहा, नाऊ का 150 रुपया तू नाई दियो है, यही नाते हमार कपड़ा और लोटा दुइनो लइके भाग गए। हम समझन नाई है, सबेरे सबेरे लैटरिन के घूमित बाट, पनिये ना मिलत है कहूँ। तू हर चीज ये महिया तो तू अपन नौटंकी फैलाए रहत हो। 150 रुपया खर्ची उस यहाँ पर आ रहा होगा, 150 रुपया दे देवत हो, काहे कितना बवाल होत, हैं? ना, ना, तो 150 रुपया तो ना देबो ना, 11 रुपया ले के तब ले लेते वही लगा रे। उनके ढेर सेखी उधिरान रही, 150 रुपया नाहीं हुआ, है ना? बिना मतलब। यस है, तू बहुत ढेर गंगा रौताइन न बनो, और फर चिंता तो बने के कोशिश किहो ना। पानी नाहीं मिलत बा, कच्छा पहिर लियो। अब चल के जौन कपड़ा धरा हुए, तौन पहिर के बिदाई कराओ, पहले मोहारे पहुँचो। अब नाऊ ठाकुर से हम निपटब बाद में, जानो? चलो यहाँ से, चलो जल्दी। मनिया, तू बाप हुआ कि दुश्मन हुआ यार? हमार कोट पैंट कुल लइके भाग गए, मोबाइल रहा, मान जवन रात में रुपया पैसा मिला रहा, कुल धरा रहा। अब दबा नहीं के तोहार कुछ दिमाग उमाग काम करता नहीं। 1 रुपया में पाँच चवन्नी तू हरदम हेरत रहा, तो 150 रुपया दियन तोहे, जब तकलीफ रही तो हमसे कह देवे तो हम निकाल के दे दे यार। मारे एकदम लोप कर दे, यहाँ हमार बेइज्जती होई, हम का पहिर के जाई बताओ? कोट पैंट एक ठो सियाए रहन, वो लइके भाग गए हम नाऊ। तो बलदार भैया, अरे हुआँ बिदाई के समय निकरा जात बा यार, तोहरे दू जने बाप पूत हियाँ का सिवनवा बाजा यार। गजब मनई हो भाई तोहरे सब। जैसे अब बियाहवा हुए के बाद बिदाई, हम का तकलीफ है, काहे दुनो जने हियाँ बवाल काटे? चलो जल्दी चलो। अरे बाबा, का बता दी, इनसे पूछो, जौन नबुआ नाहीं आ रहा, 150 रुपया संझा के मांगत रहा, वका संझा के 75 दफा ये चक्कर कटाइन, 75 दफा वसे पूछी पछुआरिन, 11 रुपया वका देत रहे। उ रात भर सोइस नाहीं, रिसिया परा रहा, सबेरे आ रहा, हमें लाटरिन करावे, हमार कपड़ा और लोटा कुल लइके भाग गए, पता नहीं कहाँ भाग गए। 1 घंटा से हम टहरित है, पानी तक नहीं मिला है हमें, कैसे धोई, काव करी, कुछ समझ में नहीं आवत है। ये बौराई गए हैं, ये नहीं समझाओ, का बता दी तुमसे हम। गजब मनई हो यार तू तबलदार, मतलब तू जेतना गिरी पार मनई होइ गयो, नाई तू 150 रुपया मेरे रहा हमसे कह दिया हुआ तो नाऊ पंडित के बर बिदाई जवन कुछ हुए वही लगा दे, दे लेके आपन फ्री होइ जाए चाही। मतलब तोहरे हरामपन के कौनो सीमा नाई है तबलदार। काव कही तोहरे दुनो जने कहिया। खैर जा साहेब भैया, सीत ऊत परा होई, जाओ वहीं यहाँ रगड़ वगड़ के कौनो मेर साफ कर लियो और चलो दतुन कुल्ला कइके फटाक से तैयार हुआ, मुहूर्त निकरा जात है भाई। जा साहेब पेलई काका, रुपया न जाए चाहे हमार चला जाए जीव, ठीक है? बड़ी मुसीबत, बड़ी मेहनत से हम रुपया कमाइत है। अब 150 रुपया मतलब कौनो है नाहीं है। ऐसे रुपया लुटावे लागब तो हम होइ जाब एकदम कंगाल भूजा छोर, बात समझते हो नाहीं? नाऊ का 150 रुपया नाहीं बनत, 10, हमरे बियाहे में 20 आना हमरे दादा दिहिन रहा। हम तो 11 रुपया देत रहन सोझे, 10 का एक नोट, 1 का एक नोट। जबरदस्ती में बतुआए लागे तो हमें लाग गए पितको पे नाते नाहीं देन कुछ। अरे तो तबलदार, तोहार बियाह होइगा 30-35 साल, तब 20 आना के बड़ा कीमत रहा। ओका जोरे लगबो तो आज के 100 रुपया से ऊपर होइगा। यस है कि अब 150 रुपया खर्ची हियाँ से वहाँ न मजलिस लगाओ, पंचायत करो, चुप्पे देखो मामला का सुलटावे के कोशिश करो, कौनो मेर का समेटो। बड़े यार तू नौटंकीबाज आदमी हो, का कही तुमसे। एक बात एका बप्पा तुहें हम बताए देइत है, अगर यह 150 रुपया खर्ची हमरे मेहरारू के बिदाई में कौनो मामला बाझा, तब घरे पहुँचते पहला काम हम करब तोहार कतल। हम मार डारब तुहें 150 रुपया खर्ची, अगर कुछ बगदा तो का जान लिहो अच्छी तरीके से, मन में अपने बैठा लिहो। अब जाओ पानी और कपड़ा हमार लइके आओ, पहिर के चली हम बिदाई कराई अब।